हे आज भोरही से बरसत बा पानी गोरी, सुता न मन मानी गोरी ना। हे आज भोरही से बरसत बा पानी गोरी, सुता न मन मानी गोरी ना। का रे ललकी, तैं सुहताए आहे का? आ जाओ अम्मा, हम पियाई लेबे आपन लड़िका, तब अइबे निरावे। हाँ, तो तनिक खाली छतवा अपनही वरिया ना ताने रहो, लड़िकवा के ख्याल रखे तनी। लड़िकवे के मारा तो छाता लइके आ रहन निरावे खेते मा। या जीजी, ऐसे निरौनी कजरिया गावा करते तो लाला हमार जल्दी सूत जात। अच्छा रुक जा, या अम्मा, कढ़ाओ, अच्छा लागत है गावत। और का, गाय बजाय के निराओ तो मन लागी। शुरू कर दे रे माई। सबके होत बा रोपनिया, हमरे अगड़ल बा किसनिया। सबके होत बा रोपनिया, हमरे अगड़ल बा किसनिया। हे चला धान निरावा, करा ना नादानी गोरी, सुता ना मन मानी गोरी ना। हे आज भोरही से बरसत बा पानी गोरी, सुता ना मन मानी गोरी ना। हे तोहर काम ना कराई, हमर जिंदगी चली जाई, गल्या बहरा करियाई जाई, चाम पिया करई दा आराम पिया नाय। हे आज भोरही से बरसत बा पानी पिया, करई दा आराम पिया नाय। अरे करैलू बड़ी बड़ी बात, खाइलू या कथरिया भात, रोपनी करे में याद आवे नानी गोरी, सुता न मन मानी गोरी नाय। हे आज भोरही से बरसत बा पानी गोरी, करा न मन मानी गोरी नाय। हे न मारा बतिया के बाँध, तोहर बात लेबा मान, बड़की जिज्जी के बाटे बहुत नाम पिया, करई दा आराम पिया नाय। सुने रे अम्मा? हाँ, हाँ, सुनित है। हे आज भोरही से बरसत बा पानी पिया, करई दा आराम पिया नाय। अरे पियाई भयु हल ललकनौ, कै रोज लागी दूध पियावत? जाओ बूढ़ा अम्मा, मने गदा यस हिचका दाजी है, सौरिहा लड़िकस। सौरिहा लड़िका से के दाज भिड़ावत है? कही त है तुहैं लगावत हूँ लड़िकवा का। अरे बूढ़ा अम्मा, तनी सुताई लेवे दियो, सही बात है, सौरिहा दिए ही वह छता तरिया बैठी, लड़िका पकड़िया बा, अभी ये खुड़ुम्मा बेचारी उतना निरवाए रही। बैठी रहो हो ललका जीजी, आयो ना अभी। अरे हे का देखो हो दखिना, ये जेठनिया का बस झोंक दी तो भरी मुँह माटी खाए लिए। यही पीछे में हम हई सुनित है, कहा थी बैठी रहो हो ललका जीजी, अभी ना आयो। कहो बूढ़ा, सास भी कभी बहू थी देखत रहू कि नाई सीरियलवा? हम तो बम्बई में खूब देखत रहन, टुबुआ में आवत रहा। तुहूँ कब्बो पतोह रही होबू, अपन दिना भुलाई गयू। अय्या, आपन दिना हंसवावती हा हम्मै। हे भाई, जल्दी जल्दी निराई लो, ये एक पहाटा बाकी बा। अरे कैसे निराई ली है बकौदी करैं? केउ जीव चोरवाए बैठी ही लड़के के बहाना कइके, केउ कहती है ललका जिज्जी आयो ना बैठी रहू। जिज्जी हो, हम जीव चोरवाए नाई बैठी है, चाहे जौन किरिया खवाए लो। अतः बैठ के अपन लड़िका देखो, इतना कुल खुड़ुम्मम निराए है, 20 दाई कही थे तो सुनत है। तब और का, जौन सब अरियाई बरियाई निरावत ही दादा, तौन ललका जिज्जी हाली हाली निरा के अपन लड़िका गई लेके बैठी। हाँ तो सही बात है, यही नाते हम हाली हाली निराए लिहन है। ए दादा, जबनिया देखो कस चलत है हाली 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 हाली। काहे बूढ़ा अम्मा जबनिया भर चला है, हथवा चला है, कमवा ना देखात तोहरे, तनी घरी में निराए रहने पहाटवा। इतना बढ़िया समा बन्हा रहा गावे बजावे वाला, तहाँ झगड़ा होए लाग। हमरे घर में तो यह रहत है। लियाओ ल्या, दयु बरसे लागे। छिन में बरसत है, छिन में घाम। जैसे खेतवा में हला गहत तैसे बरसिन, तो के बिचवा में बंद होई गइन, फिर बरसे लागिन। हाँ, तो यही का कही जात है बूढ़ा सावन। बाबा हो छिना में बादरी छिना घाम, हरिया रे सावन। वाह, मुँह जात रहन काहे रे, जैसे बियाहे के राग लई गई दादा कजरियम। अरे का करी रे, होशिया कुल उतरी जात है। एक ठो और एक टोका गाय दे तू अम्मा। तू ही गाय दे जवन कहो, अगवा बैठ के तो ललकना का सिखावत रहू, बैठी रहो, अभी ना आयो निरावे। आ तू तो अम्मा छोट छोट बात लिहे वह ढोवा करैलू। देखत हू बहिनी दतुला अपने महतारी क। देखो, देखो इनके लोग पतवा हूँ। बिटिया से हमरे कहा थी, देखो बहिनी दतुला अपने महतारी क, यह जबान ही हो तोहरे लोग का, बताओ। अरे हे भौजी, अरे जैसे हमार महतारी, वैसे तोहरे लोग का महतारी भई, भले सासु हुए। तो कहाँ कही था सास हुआ तो महतारी नाई हुआ। हे बहिनी, अब निहुरी निहुरी लपकी लपकी दादा, इतना वरवाई दियो और चलो घरे नहावा धोवा जा, देह खजुआए लाग। बूढ़ा भल अगवे धनो बैठवाई, अगवे निरौनियो शुरू कइ दिही। हाँ हो घुघटारा, कुल हमरे तो बेजहिया रहत है, अग्गा होई गाय, तब अग्गा निरावती हो। सबसे आगाही गाँव मा अनाज चला जाई घर में, मने बेकार है का? हे सबके होत बा रोपनिया, हमरे अगड़ल बा किसनिया। हमार किसानी सबले अगड़ल है सौ गाँव मा। हे चला धन निरावा, करा ना नादानी गोरी, सुता न मन मानी गोरी ना। लेकिन एक बात है अम्मा, जिउ जुड़वाई दिहु गाइ केतना नीक कजरी। हाँ रे, बरसत है तब नाई जुड़ात है, हमरन के तो भीजित है, ललकनी के नीक छाता ताने ही। आओ हो बूढ़ा अम्मा, तू ही ले लो छतवा और लड़कवा पकड़े बैठो, थोरे कौर बाकी है दादा, निरवाई ली। हाँ, हाँ, आइत है, आइत है, यहाँ पहिले अगौती गए होत कि बूढ़ पुरनिया नाती लिहे बैठी रहे पतोह निरावे। अरे तो अगौती तो गए, जातिउ नाई बैठो छाता तरे। जाब ना तब का। वही नाते इतना रढ़िया रोपे रही करे दखिनैया। हाँ जीजी, जाने ली नाई के बूझी पाई।